इतना चूतिया लौंडा कहत है साले कि पढ़े लिखे के ना कहा, कमाही धमाही ना करे के कहा, सिर्फ इनका साले इनका है लाइव लगा दे हैं, बस देखा अब काका मूड़ी है, देखा यार, काका छोलाए टहरत है। काका बौरा गए। हैं? काका बौरात है। भैया मूड़ छोलाए, काका बौरा के देख लिया। आहा, ठंडाई बहुत होती है। मजा आइ गया, हमारा मन कहा देखा हम फिर छोलाई। दसवें दिन फिर छोला दिए। वही तो कहते हैं, तू छोला दिया। हाँ। मजाक के बात नहीं। छोलाए रहे तो खपड़िया तो काका तो वही हाल बताएं। जैसे कहें कि एक ठोरे गाँव में काना रहा, तो कहें कि यार, जे काना रहा तो ओका भगवान देखात हैं। हैं? ओके बाद में अब काका वही कहत हैं, मूड़ छोला दिया, ठंडात है। ये सोचत हैं कि मुँह तुम साफ कराई दिए एकदम। नहीं, हमारे मुँह ये ससुर हमारे इनके इतना है ये नहीं बा। इनके सारे बरोबर है, बरोबर है साहब। हमारे है ये नहीं बा। वह चुरकी, चुरकी है। चुरकी है तो नहीं बा, चुरकी है नहीं बा। चुरकियो खत्म है सारे के। भैया, अगर केहू बताए, केहू के अगर होए कोनो दवाई बताए, हम लगा ले। हिंदू के लीन होए तो कोई इनकी चुरकी रहबो करे। बार सार हमरो जाम जाए यार, बरवा सार झर जाता है। भैया, जो हिंदू के लीन हो। यार, काका लंठाई नहीं। ये भैया, ये हिंदू के लीन है, ये ना है, ये है तुर्के के। गिर जाओ, गिर जाओ। गिर, दहिया। कजरा रे। का कहे रे? दहिया का बे? कहते दहिया मजबूत है यार, हड्डियाँ टूट जाए यार, हड्डियाँ टूट, हड्डियाँ टूट जाए, हड्डियाँ टूट। हमारा चप्पलवा कहाँ गया? ये होती है यार, चलाओ यार, चार आदमी कैसे तैयार रहा है? तुम्हें काका है, काका। वह दिन जौन है, फोन लगाए रहे तोहरे लगे। तो हम कहा, "काका का आवे दिया?" अब हम कही थे कि तू फोन लगाओ, कहाँ चढ़वानी के लावे जानो। तू फोन लगाओ, ऐसा कुछ उनका बोला कि वह बोल ना पावे उधर से। वह दिन फोन लगाए रहे ना, बेटा, शूटिंग करत रहे थे। हाँ, हाँ। हम तो उनसे कहा, जयबिन लगाए रहे, हाँ। काट दी तुरंत। नहीं, उनसे, हाँ। जयबिन से कहा कि तू का कहा करा, तू गया का कहा मेरे लाड़ी का। हम ही कहा, उनका स्क्रिप्ट भी बताए रहे, वह कि ही, ही, खींच काट नहीं। हम कहा समझ नहीं पाए, नहीं कुछ कहते तो है ये, ठीक है। नहीं, अनजाने में वो, हाँ। व्यक्ति ना कहते तो हमें फिर अंता संता अंता संता बोले पड़ता है, हाँ। हाँ भाई। हाँ, तो वही तो मजा होता है। जानत हो तब तो ठीक है। नहीं, तो वही हम सोचते रहे, तो अंता संता बोला तो कहते, "यार, की है, हल्का होता है कि गरिया होता है?" हम तो ये चाहते रहे ना। हाँ। तू यार काका के लगाया फोन। तो यार, तू काका तू रखा, तू यार बीच में कहाँ तू पर कूद पड़ा था। यार हाँ, चाहिए। ये वीडियो पर क्वालिटी सही नहीं है। हमें क्यों बताए 2-3 जने? क्वालिटी कैमरा की वजह से दिक्कत होती है। कुछ ना, हम भाई आपकी वीडियो की क्वालिटी और आवाज़, दो चीज़ बहुत ऐसी मात खाता है तू। नहीं, आवाज़ तो बढ़िया चलती है, लेकिन क्वालिटी नहीं। अरे, आवाज़ आवत है ठीक है, लेकिन क्वालिटी अब सही होती है वीडियो के। क्वालिटी, रुक जा काका, कहूँ से अब व्यवस्था करते हैं, आईफोन लिए भाई। हम हो गए लाल बहादुर। मिल के, हाँ। एक दिन जवैया हुआ। लाल बहादुर कहाँ जवैया है? लाल बहादुर। उन जवैया हुआ। हाँ। और सुल्तानपुर जाए तो व्यवस्था करी। तो सुल्तानपुर में का मिली है तुम्हें? हाँ। ये नहीं मिलता है सुल्तानपुर में मिले। हम आईफोन 15, सॉरी, 15 लेवई हैं, हम आईफोन 13 लेवई हैं। आईफोन 13 की क्वालिटी ज़्यादा बढ़िया है। यार, उनका कह देते आ जाती यार, बन जात, हम ऐसे देर ना रुको, फोन करा, थाने, फोन करा अपने से। कौन पे? वही वाले पे, 9838। ये ठीक तो ये है। का बा, ये सब, ये तो हमारे मुँह दिखाता, तो नहीं दिखाता है। 98। क्या देखा भैया, इनके सब कितना मोबाइल के 38, 3 38, हाँ। 344, हाँ? 3। ई कौन का, ई कान खोदे के ताईं लगाया है, का करता है इसे? ई? हाँ। ई ऐसे मतलब जैसे लंबा हो जाता है, दूरी से देखा। हाँ, काका तुम ऐसे लंबा कर लिया। हाँ, तो तोरे वजह को लगा, तोरे वजह कुछ हो जाए। राजन है, वो काका कुछ और। हेलो। हाँ। हेलो। अरे जल्दी आओ, उठो, आओ, 1 घंटा हुआ चाय, अब बढ़िया ना बनाओ। काका देखा बौरात हैं। हेलो, आए नहीं गो, जल्दी आओ। Thank you दोस्तों। दोस्तों, लाइव को फटाफट शेयर कीजिए, क्योंकि शूटिंग अभी बड़ी बड़कई चाय बनवाओ। 5 मिनट बाद होगा, जब तक आप लोग आ जाइए। साली चाय का हो गया है? हाँ, 10-12 जने खरीदे, 12 बन। भैया देखा, काका जौन है, काका जौन है, बार बार छुड़ाए ले हैं, इनकी लड़कइयाँ मानता रही है। इनके मानता बड़ी गड़बड़ रही, लेकिन अब का बताई, लड़कइयाँ में इनके गड़बड़ है। हाँ, मानता बड़ी गड़बड़ है। और का? बस चलते हैं, 2 दिन। भाई देख लिया, यही है काका जौन हाँ, जौन बौरान रहे, काका ही नहीं है जौन। जितना बुढ़ाते हैं, उतना इनके बौरापन निकलता है। हाँ, जौन तो है, ऐसे लौंडा लफाड़ी, यहाँ साले खूंटी पे टहरी। देख लिया सब भाई। यही काका हैं जौन बौरान रहे हैं। हरामी बुढ़वा था। आज काव करी है भगवान जाने। इंडियन सुधा टीकर माफी विपिन भाई राधे। भैया राधे राधे। राधे राधे, राजधानी पर आपका स्वागत है। काय लगाए है तेरे? हम तो YouTube पे लगाए हैं। भैया, ये हैं विपिन कॉमेडी यूपी। चला यार भाई। 18। सब लाइव लगा लगा टहरता है। अरे, आवे दिया जब तक अपन कल चला गए रहे भैया अपने लड़का के मूड़न करावे। हाँ, हाँ, तो 2 दिन जौन है, सब वीडियो नहीं बना पाए, इतना थक गए रहे हैं। घूमे गाँव गाँव, जेके हाथी वही के नाव। इनका सुन लिया भाई, कहा नहीं जा सकत कि इनके लड़का है, के के लड़का है। काका तो एकदम एक जने यहाँ है, भैया कहा थे हमारा लड़का आटे, ये कहा थे हमारा लड़का है। अब के के मनबे, के के लड़का आटे। लिया। अब इनके माइन बता सकत भैया के के लड़का आटे। झूठा आदमी कोनो भरोसा नहीं ना। हमें यार साफ फोटो नहीं आवत है, चमकत यह कान किसे, कानी खोपड़िया के वजह से चमक मारती है लाइट। हाँ यार, चलाओ यार, हम बहुत देर रहा। दोस्तों, ये वही हैं, शायद आप लोग पहचान गए होंगे, विपिन, विपिन कॉमेडी यूपी। आप लोग इनके चैनल पर जा कर के देखिए, विपिन कॉमेडी यूपी सर्च करेंगे, तुरंत आपको सबसे ऊपर में मिलेगा। और इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए और इनका सपोर्ट कीजिए, और एक दूसरे के सपोर्ट के माध्यम से हम लोग आगे बढ़ पा रहे हैं। दोस्तों, आप लोग फटाफट शेयर कीजिए, विपिन कॉमेडी यूपी आप लोग सर्च करेंगे यूट्यूब पर। पहचान रहे हैं, नहीं पहचानत रहे, हमका बताओ भाई, इसमें फोटो थोड़ो आवत है। राधे राधे, राजधानी पर आप सभी का स्वागत है। दोस्तों, फटाफट चैनल को सब्सक्राइब कीजिए, जो लोग पहली बार आ रहे हैं। बाकी आप लोग ज़्यादा से ज़्यादा इस लाइव को शेयर कीजिए, लाइक डन करते चलें। पहचान तो नहीं पावत हैं। गुड भैया जी, लल्लू राज ऑफिशियल। भैया, चाही के इंतजार में ही जौन है लाइव चलती है। कल यहाँ गए रहे विंध्याचल, वहाँ ये नहीं, सुधा पांडे। बनारस के भैया। आज आपके आशीर्वाद से 6500 कंप्लीट हो जाएंगे। अबे, तुम नहीं पहचाना सुधा पांडे, आप कौन हैं? तो चीन्हत हो, दिमाग पे ना आवत होए। मुँह लेके टाइम का है, वो बनाओ दिया है। वो आज बैठा है। टीकर माफी। चाय आएगी भाई, ठंडी ठंडी चाय पी लो फटाफट। पानी। टीकर माफी, माफी। अब लेट नहीं होता है। अब नहीं लेट होता। अब कौनो रिश्तेदारी उश्तेदारी होए, वो का बताई, हमारे दिमाग में नहीं आवता है। देखा काका। तोरे कहे सब, तू जौन कहू तौन मनई खाए पिए। देखा काका नाराज। अपने हिसाब मनई खाए पिए, तोहरे हिसाब से खाए पिए। काका नाराज हैं। जल्दी आओ, जल्दी आओ भाई, फालतू दिमाग ना चाटा। समझ नहीं पावत हन भाई, का बताई। बंटी बबली तिवारी वहाँ का हमें लागत है, बड़े बप्पो हमें लागत है। कहाँ? घर के अंदर है, हाँ। बरबरात है कुछ। कौआ तो नहीं ना? बुला लिए तो सारा काम हो सकता है। काका, सुधा पांडे अमेठी चीन्हत है? हमरे दिमाग में नहीं आवता है। नाम सुने यार। अरे होए यार, केहू है लाइव पे, केहू आज और केहू रिश्तेदार आटे और किया है? क्या करे के? या हमरे गाँव के होई केहू? अच्छा, अच्छा, पहले पनिया पीबा। नाटक के हैं खाली। स्पेशल चाय पी के तो पानी कौन चाय पिए के धरा है? नहीं, नहीं बनाई। नहीं, चाहिए, ठीक बनी। हमका जल्दी चाय पिया भाई, का करे से वही। पानी लाओ तो चाय पी। हाँ, इनके बड़ी नौटंकी है। चाय लाओ, तिनका पानी लाओ, पानी लाओ, तिनका नमकीन लाओ, नमकीन लाओ, गुड़ लाओ। जल्दी पिया। हमको चाहिए ना कहीं। हम तो जब से आओ खाते पियत है। या देखा काका। हे, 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 हे। काका बौराई। ए, देखा, देखा, देखा। कहाँ चलत हो लाइव? नेक्स्ट करो। तो नेक्स्ट करे का हो? अरे वही लाइव। हम जानी ना आवे, हम चलाए नहीं। हाँ, क्लिक करा, यही तो कहा, हाँ, काका बौराई। अब का हुए? काका बौराता धीरे। क्लिक कर। नेक्स्ट कर। ये बे बौरई हैं, पगलई हैं, बे देखा बे। ये नीचे जा, गो लाइव। क्लिक कर दिया बस। अबे। अच्छा, अच्छा, अच्छा। समझ गवा, समझ गवा, समझ गवा। हाँ, ठीक। तो कहाँ है इस समय? कौनो दिन आवे, इस समय आए नहीं पावती हैं, बड़ी दिक्कत यह है। ओहो, अब भैया देखता है इनका लाल बहादुर चुस्की लेत हाँ चाहिए। अब ही। हाँ, फ्री के चाय पाए यहाँ। हाँ, देखत हा कैसे पियत है, घर में चाहे नवे पावत हो चाय। नहीं, नहीं, पहचान गए, पहचान गए, पहचान गए। मनई दूसरे खिया बहुत आराम से चुस्की ले ले चाय पियत है। भाई देखा। आ घरे वहाँ मेहरा पहचान गए, अब मान के चला, तो शायद वहाँ इनके ऊपर भगवान अगर कल पानी वानी न बरसे तो कल आपके साथ वीडियो फिर बनी। हाँ? जहाँ जैसे। हाँ भा? अब एक समय समझा ना। वो जो शादी वाली वीडियो बनी रही, जो ना आपके साथ। अरे वह हो। सुधा पांडे। हाँ। हाँ। वही? हाँ, उन्हें लिया। तो का करी हम? अरे, तू वो बता दिया। नमस्ते। हाँ, ठीक है, नमस्कार। नमस्कार, नमस्कार सुधा जी, कैसी हैं? खोपड़ी छोलाए है, खोपड़ी छोलाए ही चीन्ह नहीं पावत यहाँ। ठीक है भैया, लिखत यहाँ। अरे हम खोपड़िया छोलाए ही चीन्हत यहाँ। तो का जो ना है? हम ही नहीं। काका। काका नहीं यार, फालतू बात ना करे, काका ना ही भाई। काका ठीक हैं, बस इनके एक ठो लड़कइया के इनके मन्नत रही ही कि जोने में इनका विंध्याचल में बार मुड़ावे के रहा, तो वही चक्कर में बार मुड़ा दे हैं बस। और काका अपने जगह ठीक हैं। भैया चिरकुट हरे देखत है, लाइव चलता है। हाँ। चाय पाए जहाँ कान कहाँ। अगर कल पानी न बरसे तो कल आपके पास बुलौआ भेजेंगे हम। केवल सबसे बड़ी दिक्कत यह है कि जब बुलौआ भेजी तो पानी तुरंत बरसे लागत है।